बहिनी नहाए धोए लिहन, लावा एक लादी कपड़ा धरा बा छाँट दी। दुई महारानी यहाँ उनका तो देखाबे न करे। जाई फैलाए दिए। अरे, अरे, सासू अम्मा, ई काव करत बाटियो? का वाय मोटका, देखात नाहीं बाटे, अपन धोती कपड़ा छाँटत हई, आ एक लादी धरे यहाँ, गेद गेदहरा के उहो नाहीं देखान कि धोई फैलाए दी, वही छाँटे बैठी है। अरे सासू अम्मा, तुहे कौन जरूरी है ई धोती कपड़ा धोवे का? हमरे सब हई ना, हमरे सबके आछत दू दू ठोर तोहरे पतोहे हईन, आ तब्बो तू कपड़ा पसारे बैठी यहाँ। उठा, उठा, सासू अम्मा उठा, हियाँ जा, जा आराम करा, हम धोइत हैं। कौनो जरूरत नाहीं ना हमार धोती कपड़ा धोवे का, सब जनी अपने धोई लिया तो बहुत अच्छा काम कई लिया। एक लादी कपड़ा धरे है नहाए धोए के, गेद गेदहरा के अपनाओ, लेकिन छाँटियो नाहीं। अरे सबके हाथ जैसे लुल्ल होइगा बाटे, कपड़ा लत्ता देखात नाहीं। हाँ, मेकअप कई के बैठा। उठा, उठा सासू अम्मा, हम कपड़ा धोइत हैं, जा। मैं धोए दियब लक लकाए साबुन लगाए के। उठा अम्मा, उठा जा। मोटका हियाँ से भाग जा, आ नाहीं तब्बे बाँवा हाथ मारब तो दुई तीन ढुनमुनी खाबू। ढेला जौन हियाँ चली आया है। ए अम्मा हे, पानी में ऐसे न बैठा, नाहीं सर्दी जुकाम पकड़ ले, बूढ़ पुरनिया मनई। जा हाथ पैर धोई के बैठा, हम आइत हन अब्बे। जा खाना वाना खाई लिया अम्मा, आराम कर, अब्बे आइत हन हम तेल वेल लगाए दीत हन, बार बार झाड़ दियब। लिया मोटका लिया धोवा, अगर साफ ना रही ना, हाँ, कपड़ा वही मुँहे पे मारब, जान लिहू। जा अम्मा जा तू, हम साफ से धोएब, एकदम चमकाई के। हमरे रहते सासू अम्मा कपड़ा लत्ता धोवे सबके, ऐसन होई सकत है? बिल्कुल नहीं, अपने सासू अम्मा के हम कौनो काम न करे दियब। हाँ, नोखे में तो एक ठी हमार सासू अम्मा है। हम तो अपने दोनों लदभरन पतोहिए से परेशान होई गए, का करी? जब से हमार बिटिया के ब्याह होई गया, तब से हम अकेल होई गए, अकेल। हमें केहू पूछत्ता नाय बाटे। दोनों पतोह हईन तो अपने में मगन रहत हिन। बिटिया हमार रही तो मुँहे ताकत रही, टाइम से खाना पानी, नहाना धोना, खेत बारी चली जात रहन, घास भूसा लाव, कुल हमार बच्चा करत रही। मोटा एक लाल गाजर भय रहन जब तक हमार बिटिया रही, लेकिन जब से चली गए तब से सुखाए के लकड़ी होई गए, लकड़ी दुई पतोहन के चलते। ये तनी दुखी होई गए है। छाँट दिहन, अब लावा खंघार लिए, खंघार के फैलाए दिए। फिर ओकरे बाद सासू अम्मा के गोड़े हाथे में मूड़े में तेल ठोंक दी बढ़िया से गलगले, और कह दी सोई जा आराम कर लिए। छोटका हो छोटका, अम्मा के तरुइया में ना तेलवा रगड़ के एकदम बढ़िया मसल दिया, मालिश कर दिया बढ़िया से। हाँ बड़की जीजी, अम्मा के तरुइया में बढ़िया से तेल लगाए दीत हन हम, नाहीं तो अम्मा के सर्दी हो जाए तो परेशान हो जइहैं हमार अम्मा। अरे दादा रे दादा, बड़ी मुहगर बनी है तोहरे सब जनी। हैं? देखावा करत बाटी नौटंकी दोनों जनी। नाही सासू अम्मा, हमरे सन कौनो देखावा नाय करत हई। सासू अम्मा, हमरे महतारी नाय हईन, लेकिन हम तुहिन का महतारी आपन मानी थी। महतारी तुहिन का समझी थी सासू अम्मा। मोटका, ज्यादा कथा ना बाँचा सुनावा हमें। हम जानी थी तू केतना हमें माना थी। गोड़वा हमार रगड़े जाती, हाथवा गोड़वा तूर देबू का? लावा धीरे धीरे मालिश कइ दी, जब इतना तेज दर्द होत बाटे तो। बतावे चाही सासू अम्मा कि धीरे धीरे रगड़ा दर्द होत बाटे। लावा सासू अम्मा, तेलवा लगाई बढ़िया से कर दी, लगाई दी, मालिश कइ दी, गुस्सावा ना। बार बांध दिहन, चोटी बनाए दिहन। अब जाई थन सासू अम्मा तोही ताई खानवा ले आई। आज हम अम्मा तोहरे मनपसंद के खाना बनाए है, दाल चावल और दुई तीन प्रकार के सब्जी, आलू गोभी मटर के सब्जी तुहे बहुत नीक लागत है ना? यही के मारा हम देवरान जेठान दोनों जनी मिलके खूब बढ़िया से बनाए है खाना। के आई था ना अम्मा। बड़की जीजी, वो जौन पकौड़िया छाना घर है ना, ओहो लेहे आयु सासू अम्मा के ताई। हाँ, हाँ, मगरू बिटिया, मंगाई दिया पकौड़ी अकौड़ी, तला भुना चीज खाई ली ताकि जल्दी मर जाई। अरे, अरे, सासू अम्मा ना खाबू तो ना खा। जीजी, ना लायु पकौड़िया, सिर्फ खनवे ले आयु जा। ठीक है सासू अम्मा, फिर हम खनवे लेके आई थन। हे सासू अम्मा, और का खाए के मन कहत बाटे? खाई दिया संझा को है बनाई डराई जौन खाए के होए। करे, तहु देवरान जेठान दोनों जनी मिलके हमें मारबे तना है। तू हमें मारे मारे के तो प्लानिंग नाय बनती है। मैं दोनों मिला कहत बाटी हूँ, का खाबू अम्मा, का मन कहता है। अरे सासू अम्मा, मरे तहार दुश्मन, हम तुहे कुछु ना हुए दियबै। ई कुल तो अपने मन मा ना लइके आवा। बहु देवरान जेठान तुहे बहुत मोहाइत है। अम्मा, हम ले आयन खानवा। दखिनहा, अम्मा के मुड़वा दबावत रहा। लिया अम्मा, लिया खा। माँ, हम अपने हथवा से खवाए दी। नाही, नाही, हम खाए लेबै। नम, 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 नम। करे, तहरे सानी का बनाए है? ई का हुए? अरे अम्मा, परवर आलू के सब्जी आए। ऐसे बनत परवर के सब्जी, जैसे लागत है उसिन के लायक दे रहे हैं। अनन दोनों मिला हमें मारे चाहत है, मारे। खाए भी न तरसाए दियत यहाँ, जब से हमारी बिटिया चली गई अपने ससुरे। सुख से हमें खाना नहीं मिलता है खाए का। अरे सासू अम्मा, अच्छा तो बना बाटे, ये लड़कवे कुल खाए खाए स्कूले गए। अगर नीक ना बना हुआ तो उन्हन बोलते ना। उन्हन के तो आदत पड़ गया है तोहरे दुई जनी के हाथे कुछ ना उसना खाए का, लेकिन हमार आदत बढ़िया बढ़िया खाए के बा। हमार बिटिया नीक नीक खाना बनाइ के खवावत रही हमें। आ तोहरे दुइ जनी की नाईं ना, उसने उसने धई दिए, न तेल मालूम परे ना नून। हम तो टूट जात है खाए बिना, ये दोनों हमें देख नाहीं पावती हैं। सोचती हैं कब ससुइया मरे, हमार राज होइ जाए। यानी है से चाहती बाटी। अरे दादा रे दादा, हे भगवान, अरे हमार बिटिया हो, मैं बोलाए लिया बिटिया अपने लगे। अरे सासू अम्मा, हमरे सामने इस काहे चाहब? मरी जा, हमरे सबका राजपाट ना चाही, तू चाही सासू अम्मा। उठ जा हियाँ से, चुप करा, खाना पानी तो बढ़िया से दियत नाय बाटू। अरे दादा रे दादा, सासू अम्मा हमें ढकेल दीन। तू मटका लिया, लइ जा अपन उसने उसने खाना खा। अरे भगवान, अरे दादा रे दादा, ई का हमारा खिए दगी गए। मगरू झगरू के बिटिया, खाना बनाए बाटिन, खाना, खाना ऐसन बनात है। खाना तो हमार बिटिया बनावत रही, बिटिया, जवन बिना मन के खाए लिया। और जवन मेल खाना बनावत रही कि अंगुरी चाट लिया, अंगुरी, इतना टेस्टी। हमरे बिटिया की नाईं हमार सेवा पानी तो केहू कहीं ना सकत है। अरे बड़के जीजी, ई बूढ़ा के दिमकवा में का चलत है? आय, अपने लोग सोचा जात है, ऐसन काव करी कि बूढ़ा खुश रहे। बूढ़ा तो जर के भुट्टा होई जात हिन, बूढ़ा तो खुश नाय होतिन। ई तो कुल उल्टा होई जात है। ए दखिनहा हमारा किया तो जैसे लागत है दागी गए। हाँ, ऐसे लागत है बहुत लाल होई गए, बहुत भभाती है अखिया हमार। इतना बढ़िया तीन चार मेल के सब्जी बनाए, चावल, रोटी, गरम गरम दाल, हमारी नखिया हमार फुअर दीन थरिया फेंक के। कहती है अच्छे नाय बना है, अब काव करी, अब कवन मेर बनाई? एक हफ्ता बाद। अरे बहिनिया का बताई, ये दोनों पतोहिया त हमें परेशान कइ देहे हैं, इतनी निकम्मी हैं। का हमें नाय समझतीन, सेवा पानी काव करी है हमार। तू बड़ी नसीबदार रह्यो, जवन तू पतोह पाए गयो यक्कै ठवर। ते अच्छी बात है ना, गुणदारी बा, हमरे दुई ठी यहाँ के एकदम गुह गोबरिया हैं। ए दीदी, अब ये घर के बुराई बतियाई, तो ये कहीं घर के बुराई बतियाती हैं, लेकिन का करी, बर्दाश्त ना हुआ। ये सोचा थी ना कि कब बुढ़िया मिले, कब हमें राजपाट मिल जाए। अरे हाँ, सुख से खाए पिए के नाय दियतिन। हाँ, हाँ, और का बताई दीदी, का बताई अपने पतोहन के गुण। जानियो, हम बहुत कच्चा होई गए हई, परेशान होई गए हई। जब से हमार बिटिया गए, तब से हमें ढंग से खा पानी नाय मिलत टाइम टाइम से। और का बताई सासू अम्मा, मोटकी कहाँ से आई गए फाट परी। ठीक है दीदी, फिर चल रखी थे ना, बाद में करवाए। हे अम्मा हे, आवा मोहनी, हाँ मोटको, बतावा कवन बात आए? हे अम्मा, तहार बेटवा तीन ठोर कंगन लइके आए बाटे। दखिनहा के देखाए दिहन, वो पसंद कइके लइ लिहिन, आ दुई ठी बचा बाटे, तुहू लइ लिया, देख लिया, पसंद कइ लिया। लिए का है आपका, आप लइ लिया, आ ओकरे बाद हम लइ लिया। देखा अम्मा, इहे दुई ठी बाटे, जवन आपका अच्छा लागे, उहे लइ लिया। देखा अम्मा, कवन नीक लागत बा, कवन लेबू, नगा वाला की जवन सिंपल बा? मोटकनो, भैंसिया, छूटन छाटन हमें लाइक दिया दी बाटियो। सब पहिले के पुरान कंगन आए, पहिने के मन ना रहा हुए, तही के मारे लइके आया है कि बूढ़ा के दे दी पहिन डरावे। बुढ़िया के लाइक थम्हाई दिए ही। अरे सासू अम्मा, ई कुल नाही, कौनो ऐसन बात ही नाय बाय। जवन लइके आए कंगन उहे आटे। ई सब न्यू डिजाइन में चला है भाई, मॉडल में। मोटका भैंसियो, यहाँ पूरा जवानी बीत गए हमार कंगन पहिनत पहिनत, और पुरान दुरान कंगन डिजाइन के लाया है, और कहतिया नवा आए, नवा चला है। जवन लइके आए होइहन तोरे नैहरे जाए, तोरे बहिनी के ताए, माई के ताए, आ जवन पुरान धुरान रखा रहा, छुटन छाटन ओकर लायक हमें दियत यहाँ। यही लायक रह गए कि अब तोरे सबका छुटन छाटन हम कंगन पहिनी। अरे अम्मा, ई कुल का कहती बाटी? ई कुल ऐसन कौनो बात ही नाय बाटे। छूटन छाटन ना आए अम्मा कंगनवा, जवन तहर बेटवा लाइन उहे आए। अम्मा हो, जवन तुहे नीक लागे तू लइ लिया। लिया मोटका रख लिया, लइ जा अपने माई बहिनी के पहिनाए दिहू, अपने भौजी के पहिनाए दिहू। हमें का करबू पहिनाए के? अब कुछ तो नैहरे पठौतीन बाटियो, इहो पठाई दिया नैहरे। आए बाटियो हमें, चली जा हमरे नजरिया से, चली जा हियाँ से, बताए दिया थे मोटका। आए हमें छूटन छाटन कंगन पहिनावे। से नीक नीक हमार बिटिया दिया दिया है हमें, हम पहिना खाई। पर हम चली जाई ना, तो हमार बिटिया हमें हथवा पे लेहे रहे, लेहे, हाँ। ये बाटिन देखा, कदरे नाई करतीन हमार। सासू अम्मा, हे सासू अम्मा, तहार का आवा मोहानी बाटियो? माँ हो, तहार छोट बेटवा ना बाजारी से गाजर के हलवा लाए बाटे, लिया खाए लिया। जूठ कूठ बचा कुचा तू लाया हमें हलवा खवावे, हमरे छाला निकल जाए मुँह में, हम कुछ खाए पी ना पाई, मर जाई आए। अरे सासू अम्मा, ऐसन कौनो बात ही नाई बा, यह वही तुरंत भेजौते बाटे, कौनो जूठ कूठ नाही बाटे। हाँ, हमें सिखावत यहाँ, पहिले मसक लिहे होबू, आ जुठार के तब हमें लइके आवत यहाँ दिए। हमरा खावे केहू जूठा कूठा। अरे अम्मा, तहार कसम, हम कौनो जूठा कूठा कई के ना लाए है। आ जुठारे ना है, अब तुरंत निकाल के लइके आवतिन बाटेन। हाँ, खाए लिया हमार कसम, तोहे दुई जनी देवरान जेठान चाहतिन बाटियो कि कोई बुढ़िया कम मरे, कसम खाए खाए के मार डरावा हमें। भरा भर हमार कसम खात यहाँ, ताकि हम मर मराए जाई। छूटन छाटन हम सबके कपड़ा लत्ता पहिनी, चूड़िया तरकी पहिनी, आ यह जूठ कूठ खाई। सासू अम्मा? अइसन न करी तो काव करी? तोरे सबके जूठ कूट बचा कुछ खाई?